पतोहिया देत रहे, जनवाई ले। अरे सारे, तोर इतनी बड़ी हिम्मत, हमारे पतोही के ले लेबा? हाँ? अरे राजू काका। बचिया तो सुन ले। काका, काका, मारा। अरे हे तू भाई, ये कुल करवानी हमको हमारे साथ। चला जाना, एक खेते में लग गवा। अरे भैया, अब राहेर लगावे के धूप होइ गवा, साझी ले आया। यो दिमाग के पगलई बाटे, दिन दुपहरिया न देखे। हमें का पैसवा हमें देही के बाटे, दुनो बेला खटाइ के देबे। केन का देख ला, कहे रहे जिन लियावा एन्हे, न बच्चा दे के न दूध दे के, बस दिन भर हमार खूँटा तोरू। का कही गौ माता, तोहका कुछ कहू नाहीं सकी थी। बैठे, पता नहीं कहिए तू हमें बच्चा देबू। दूध खाए के नसीब होए कि बस हम भूसा ही तोहे खियावत रही। दुपहरिया हो चाहे जौन हो, जाए के हम घास छीली, तोहका कुछ समझ में आवत नाहीं। बाटा हो। ए भैया। भैया ना, भौजी है ना। अरे भौजी, नमस्ते। अरे, अरे, खुश रहा। अरे भौजी, और का हाल बा? बस ठीक है ठाक बा देवर, बैठे। बैठे। कैसे चला हो? अरे भौजी, एक ठे सामान चाहत रहा। सामान? का देबू? अरे तो पहले बतइबा चाहे का? पहले तू हमिया तो कहाँ हम देब तोहका? अरे हाँ, ऐसे हमिया ले सोना चांदी मांग ले तो वो न रहा इतना दे पाई का। अरे भौजी बहुत घमंडी होइ गई है। अच्छा सामान मांगब, सिर्फ तू हमिया खा हम तोहका देबै। अरे तो चाहे का, पहले नमो बताओ, कुछ उल्टा सीधा मांग ले तू हो एके। हाँ, अरे भौजी। का? कहाँ बाटे? है तू सामान मांगता है, सामान बताओ, उनका का करबा? अरे ऐसे पूछ ले, मने कहीं पूछ ले। गहन गंग रे ऐसे घूमे चारे, जानते यार, जहाँ दुपहरिया हो तो उनका घरे में ना रहवात। हाँ। सबका मतलब आदमी होते ना, अपन मेहरारू ले घरे में भीतरी आते हैं। अरे। लेकिन जैसे दोपहर भर कुकुरन के नहीं भन्न से भगे। भन्न से उड़ी। हाँ। मान शादी मार भज, लेकिन बहुत बहुत ब्यूटीफुल लागत है। झकास हो। अरे बाप रे। हाँ। अच्छा, लेकिन तू हम यहाँ लेकिन कुल बतावा, तोहे चाहे का हो? काहे मक्खन लगावत हा? मक्खन ना लगावत है, हम थोड़ा संकोचात है और कुछ कोनो बात ना आइबे। अगर दे देबू तो हमहू कल्याण हो जाए, गाँव गाँव भटके के जान हमारे ही काम हो जाए। आखिर में का चाहे का? का चाहे बोला? दे देबू ने कहीं? अरे यार, दे देबे, दे देबे, कब से कहते का चाहे, 72 भाई, एक काने से रट लगा बैठा, राजा पिक्चर हमारे देखे आई। अंकल, आपको गुस्सा आ जाएगा। नहीं बेटा, मुझे गुस्सा नहीं, वो वाला सिस्टम जिन लाओ, कहा थे ना, दे ले रहे देबे। अरे एकदम दे लायक बा भौजी, जब चाहबू तब दे देबू। फिर होगा, तो ये चाहे का नाम नहीं ना, नाम ओकर नहीं ना। अरे नमवा बा, कहा बताई दे, लेकिन तू हम जाते नहीं हो। ऐसे कैसे हम ये जी यार, राजू कुछ भी मांग लेबे, ऐसे हम दे देबे का? आदमी प्राणी एक तमा घरे बाटे ना, ऊपर से ओकर देबू, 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 कहाँ दे दी भैया? अच्छा ठीक बा, कहीं देत है। हे भौजी, तुहार हुई चाहत रहा। अरे बाती मेरे 1 घंटा हमें घुमाया है, जा। अरे अब का बताए बहन, डायरेक्ट कह दे तू नहीं क्या देबू, हमरो मुँह खाली। अरे तो हम दे न पावे भैया, इतना देर तक तू पकाया हमें। नहीं, यस जिन करा, देखा बड़े आस लगाए के आए भौजी, अब तोरे ऊपर एकदम विश्वास। दे, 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 कितना रुपये देबा? हैं? कितना रुपये देबा? तू कितना लेबू, एक बताओ। 1000 रुपये दे, तब एक था लेके जा। अरे थोड़ा और खा ले आवा। अरे कहाँ खा ले, जितने चढ़ान रहे उतने सही रहे। नाही राज, खा ले आ जाए। अरे तोहरे यहाँ हम गए कही अपन दे देत का तू देता? अरे हम तो तुरंत दे भौजी। जरूरत नाही ने, हमें जरूरत ना, हमारे 1000 रुपये दे तब लेके जा, हमार बात खत्म। अरे भौजी ऐसे देखा कैसे? सौदे में 1 रुपये इधर उधर हम करित नाही, ऐसे नाही बात है। रच के आ जाए, नीचे आ जाए, कुछ हमहू ले लेबे। हमें ना नीचे आए, वो तो है ढेर तकलीफ होता, तू ऊपर आवा। अरे हम तो आ जाए। रहे, 1100 दे, लेके जा। ठीक बा। तुरंत ले जा, एको मिनट तोहे लागे न। अरे लेकिन हम तनिको देर न करब, भगवान कसम। वो दिखाओ, तो सरवा भौजी के पटियावत बाटे। चढ़वाए दे पहले 1100 दे। अब भाई तोका सरऊ बतावत है, का टेंशन ले? ये महेंद्र काका। हाँ? का करत है ये? अरे मेड़ी बनवत है, धान लगावा बचवा। अरे घर के बा हो कि नहीं बे? अरे बान बचवा, पतोहियत बा घर। अरे तो कुछ पता होता हुआ? का बचवा? तोहरे घर के हुआ आई बा। कौन है सरवा? अरे सोचन है, सोचन। अरे वो सरवा हमारे घरे कब आइ रे? अब पता नहीं कब आन, हम देखे है। लेकिन का करे आए जो? अब पता नहीं कहत हन कब देबू। आय? हाँ। कैसी कहत बा रे? अरे काका तोहरे पतोहिया से। आय? हाँ। कहत कब देबू? ऐसे कहत बा? हाँ। चल सारे देख ले वो तो। अरे काका, चला ना, तोहार पतोहिया हाथ धोए चली जाए तोसी। चल देखी तो। हाँ, चला। मेड़ बिहान बनाए, आज पहले समझ ले हो रे। अब जल्दी चला, नहीं तो वहाँ कुछ गड़बड़ होइ जाए। चल तो। ए भौजी, कैसे लेबू? चाहे फोन पे मार दा, हाँ, वही। चाहे कैश दे दे, कोनो दिक्कत बा नहीं। आजकल ऑनलाइन। फोन मार तकलीफ होत है। हाँ, वही ऑनलाइन कर देते हैं। हाँ, एक आध दाईं गड़बड़ा जाता तो भले दिक्कत करे, लेकिन वैसे ज्यादा दिक्कत थोड़ी होत है। निक बा ना उ? एकदम निक बाटे, देखबत कहबा कि हाँ, चमकत ना? सामान आया। हाँ, ये हम तो जानते हैं भौजी, तोहार सामान बहुत बढ़िया बा। तब? वो पैसवा बाबू। ए, अरे, हमरे घर दुआरे के बहाना कैसे तैयार, हमरे पतोह बता का रे? अरे राजू काका, तू रहा ना काका यार। अरे काका ना यार। ना, ना काका, करे रे। काका ना रहे ना। वो खेतवा में कमवा काटे रहे, मेरा बांध रहा, वही आवत चल रहा ना। अरे राजू काका, पहले सुना। का काका सुने? तू काका हम जानते नहीं। पहले बतिया तो सुन लेवा करा तुरंत। अरे तो चुप, बोल जिन। एकदम जिन बोल, चुप रही। ए काका, हमरे बस सुन ला। हाँ, सुनी रे। जैसे तू ना रहा तो पतोहिए रही। हाँ। तो पतोहिए बतला ले, पतोहिए देत रहे, जनवाई ले। अरे सारे, तोर इतनी बड़ी हिम्मत, हमरे पतोही के ले लेबा? हाँ? अरे राजू काका। बतिया तो सुन ले। अरे हे तू भाई, ये कुल करवानी हमको हमारे साथ। बतिया का बात है? बाबू, बतिया ना सुन। अरे सुन, चुप। तो चुप ही रही। तोरे नौजा स्कूल होत बा। ए काका, काका तो ही गटई धई दाब के मार दे। अरे राजू भैया, अगर के दे सामान हम लेब ना यार। फिर सारे, फिर कहा, देख, फिर दे के कहा है? हाँ? अरे बात तो सुन लो पहले। गोजिया ला, गोजिया, गोजिया ला, गोजिया ला। अरे भैया, कहाँ से? अरे राजू काका, कहाँ? बात सुना। हाँ, बोला। जैसन तू सोचत है ना, वैसन कुछ बा नहीं। तब का हुआ? 500-600 में हम ना जाब देई। अगर केहू 1100 देता है तो आराम से दे दे भाई। तू वो जो मांग पाते दे नहीं, 1100 में तबे हम लेते हैं। अरे, का 1100 रुपये में बेचत है रे? 1100 रुपये में का 600-700 में जाई, हम दे बतियात, हाँ? हाँ? 1100 रुपये बहुत होत है। सब करी कि नहीं, नहीं, नहीं भैया, हाँ, हाँ, 500 ले, लेकिन ले समझ। करे घरे की इज्जत है, तो का को जाता है, 1100 रुपये में बेचत है, तो? अरे राजू काका देत है, नहीं लेंगे। दिमाग खराब करे, भूसा ले बदे आए बाटे। अरे बाप रे बाप। अरे काका, ई ए का? बचवा, एक काम कर तो भैया, हजारों रुपये दे दे, ले जाए बटुआ, गलती हो गई काका, तोहार गोड़वा काम उठाई लेते हैं, 11 रुपये ना आए। 11 पैसे में दे, भुसवा सोने लग जाए, इतना मार के मुँह बहन कह दे, तोहार के भूसे ले राजू। ए भाई, अरे, ले जाना। अरे दुल्हन, बस माफ करा। अरे 500 चल। अरे भैया, एको रुपये देब हम लेबे न करे तोहार सामान। अरे पिटवाई दू ही खड़े खड़े देखत हूँ तमाशा तू राजू। ना हम भूसे ले ले भैया, हम जाए। अरे, चल, चल, ए बचवा, गलती होइ गया, अब गलती होए ना जानता, हाँ? हाँ, मान लिया, गलती होइ गया। अरे, जा, जा, जना जा, हो भाई, तू रात का भूसा ना दे, अरे, राज 900 रुपये नहीं, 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 तू जा, 900 रुपये दवा देते तो का, चला। नहीं, तू जा, तू जा, तू जा, राज। जा, जा, फिर ठीक, हम जा, फिर ले ले। अरे, माफ करा, इतना तो कुछ हुआ है, हम का बताए, हम जाने होते, लुकाई नहीं होई। हाँ। लागो अपना। अरे भाई, ये बस करा, माफ करा, तुझसे भाई, जिस बात का धन्यवाद तुझसे भाई। जा भाई, ये जा। का काम हो जाते घरे अब। जा ससुर, नहीं क्या, अब तो कुल बेरिन दे है हमार। नहीं, नहीं, ले कहूँ, ले।